क्या बात भाई। साँझवे से लागल रहे, भइल भिनसार जनवा मारत बाटे। बहुत बढ़िया। हो जनवा मारत बाटे, पिया बेईमानवा हमार जनवा मारत बाटे। बहुत अच्छा भाई। पिया बेईमानवा हमार जनवा मारत बाटे। आप लोग देख सकते। साँझिया से लागल रहे। अरे हो, ए प्रधान, प्रधान। प्रधान 2 चल रहा है भाई, आप लोग देख सकते हैं प्रधान अभी कहाँ कहाँ जाएगा। का भाई? कहत रहे तनकी जौन उहे हमार मोबाइलवा लेत आवा और वहीं जेब में देखा 2-3 हजार रुपया रहते, लेत आवा तो जाती कचहरी। जा भाई, आप लोग वीडियो अच्छी लगे तो वीडियो को पसंद करिए और लाइक करिए, सब्सक्राइब करिए। बतावा, 1.5 साल हमार प्रधानी और बची बा। जितना लूटत बने उतना लूट के हम धई लेई, नाहीं फिर वही हाल होइ जाए कि पछताए परे खाली। अब कौनो वोटो न देही सरवा, कुल ओरी से क्रेडिट खराब होइ गया। दम। कितना है? हम गिना है। अब एक बात हमार आज कान खोल के सुन ले। का? जेबा ओबा में से हाथ डाल के पैसा वैसा मत निकाला करा करा। हाँ, तो का दूसरे के निकाला जाई का? नहीं तो तुहार देवे का आदत खराब हो ना, पैसा निकाल लेबू, बतइबे न करबू। अरे आदमी अपन जोड़ जाड़ के धरे रहत है, कहाँ जाए बा, कहाँ आवे बा, कितना कहाँ खर्च होई, कितना कहाँ खर्च होई, तू उसमें बाटू गत्ते से निकाल लेबू, बतइबे न करबू। निकाले जेबा में से पैसा तोके बताए देक चाहे। अच्छा, कहियो बिना सही बात है भाई, बिना बताए पैसा नहीं निकालना चाहिए। वैसे कहाँ जात? सही बात है। अरे कहत हई जौनपुर जाए के बा, तनके कचहरी जाए के बा। काहे, कौनो काम रहा का? हाँ, वो फार्म ऑनलाइन करवाए रहे, वही जाए देखी का बा, ऑनलाइन भा कि नाहीं बा, और थोड़ा दवाई ववाई लेके बाटे। अच्छा, ई कहत हई ने, जात है जौनपुर तो तनी केक लेते आया। का? केक। पावरोटी केक वाला? अरे नाही, केक काटे वाला केक, जो बर्थडे में कटत है। का होए केक? तू लेके आया बस। तो कुछ चला भाई, देखते हैं। केक खात है, जा तू घर में जा। ठीक बाटे। और सुना, गाँव से केहू आवे तो प्रधानी से संबंधित कोनो बात केहू से बिना मतलब तू बतियाओ जिन, तोहरे पास ढंग बा ना, कह दू प्रधान बाटन ना, यहीं से बात कर ले। हाँ, तोहरे पास ढंग बाटे ना, अगर जरा घूसखोरी। चला। चला भाई। हमार मेहरारू बतावत ही, एकदम देखते हैं आगे क्या होता है। मेहरारू से। आज ई सबे के हम अघवा दे पूरा एकदम। हट त। रुपलिया, ए रुपलिया, आव त यहाँ आव। है उठवा बोझ, आव त। अरे त आ पहिले, आज ई सबे के हम अघवा दे। उठाओ। अरे उठाओ त, आज ई सबे के घरे मेहमान आवत हन, उठाओ। आज बतावत ही, अरे उठाओ रे, खइले नाही मुर्गा के पीस। बड़ा वजन बा, कैसे उठाई? अरे उठाओ, गड़त बहुत तेज हो। अरे माई हो माई, अरे बाप रे, आज ई सबे जितना गर्मी है पूरा निकालब एकदम। अरे त चुप रहो, तो छोटका बोझ लिया, तो छोटका बोझ लिया। आज ई सबे बतावत ही, भाई है, भाई भगवान के प्रेम जाए एकदम पूरा पूरा। हट रे हट। आज पूरा हो जाएगा, देख सकते हैं। लिया, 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 छोटका लिया। दे, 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 दे। रख, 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 रख। मेहमान आवत हन आज, मेहमानो बता दे सारी कैसन हुवन कुल। अरे हे भैया, हे। का रे? ई का करत है यार? का करथी? आपन दुआर छेकत ही, और का करथी? अरे पगलाइ गया का मठोरन भैया, आज चार ठे मेहमान आवत हन हमरे घरे, तू घेरे घारे लगे। भाड़ में जा तोहार मेहमान और तू, हम अपने दुआरे छेकत ही ना। इन पगलाइ गए का जीजा? तू चुप रहा चमेला, हम इनसे बतियावत ही ने। तू का चाहत है भैया? चाहत यह अइला हम ना कि तू सबक ठंडवा के छोड़ब। के ठंडवा तू? हाँ, हम। तोरे सच जाने। अरे जा हटा तू। कहाँ जाए हट के आए? अपने दुआरे जा, चढ़ के मत आवा। ना तो इन्हें रखाई ना। रखाई, यही रखाई। कैसे रखा यार? अरे हाथे गोड़े से। तू जिन बोला भौजी, देखो जानू ना। हाँ, तेरे अपने दुआरे रखे थे ना। नहीं, आज मेहमान आज ना रखी है। रखब, का करबे तै? आय? रखब। बहुत कुछ कर ले भैया। का करबे? आय? बहुत कुछ कर ले, बता। साथ में। कुछ नहीं, कीड़ा मतीन। हम ना कुछ पाई, हमरे ना आयन कुछ वाले। के हा तोरे घरे? बुलाई का भैया के? बुला, बुला, देखी का करने। भैया हो। चला भाई। भैया, आवत न बात हम बताई। आवत हन, बहुत आवत हन की। हे देखा, मुटर के जिन बोला हमसे। देख, अब्बा कलुआ सहित रहे। का करे थे? ए देख, ए पटेता भैया, बड़ा भा, हट जो। इना कथा भी नहीं के रखे तई। अरे, अपने दुआरे रखे हैं ना। अपने दुआरे रखे हो? हाँ? तो अपने दुआरे रखे। इना चार मनई हमरे हियाँ आवत हन कथा बिना। नौटंकी करे हो तू सब। तो सुन, चार मनई तू ही रखवावत हो कुल, तू ही। अरे, तू चुप रहा, तू चुप रहा। हे सड़ुआइन, तू शांत रहता। चार आदमी तोहरे दुआरे आवत हन, हमरे घरे ना आवत हन, हम तो आपन घरे थी ना। ई दुआर हौ का हौ? हाँ? ई हमार दुआर हौ। अरे दुआर मोहर साफ रखबा, कैसे रखबा? गन्हौबा हमेशा। हमार दुआर हम साफ रखी चाहे सही बात भाई। तोसे का मतलब? हमसे मतलब? हाँ? हाँ। हमसे का मतलब? और का? तोरे ज्यादा गर्मी होइ गई बा? और का? हाँ? हाँ। ज्यादा गरमावे तैं? हाँ, गरमा, बताई। गरमा जिन जाना। अरे, ए, तो चुप, हम लड़त ही ना। सारे नहीं त यहाँ चार आदमी है। गरियाए मत। का करबे तो? तो दुनो मिलन के धागी चाप दी, मर गई बा। अरे सर। चपबे हमके? हाँ। आज ते चपबे। अरे। ज्यादा ते गरमा। ए, रुक ते, रुक सारे। गुजलिया लिए का? ले भाई। लिया, गुजलिया, गुजलिया। आई है। यही रही। यहाँ न रहे, बता दे। यही रही हो। मार दो, गोड़ दो, फाड़ गए भाई। ते ज्यादा बोलते लसने पुत्ती ने सारे, हम पटका फूट गया बे। भाटा ये सर हाँ भाई। आए हैं मारे। बहुत आए हैं लसने पुत्ती जैसन देखे, तुसे मरवा तो हमने ना मारब का? बहुत तू बोलत हऊ, अघवा दे वहाँ तो है। तो बोलब ना अघवावा। अरे तू मेहरारू है का लड़त हऊ, हाँ? तोहरे शर्म लागे चाहे। ए, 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 भैया सुना। का हऊ? मेहरारुअन के बीचे में तू मत बोला, जल्ला। काहे ना बोली राजू? काहे बोलबा तू मेहरारुअन के बीचे में? तू रखवावत हवे का? ए, रखवावत हवे। अरे, ए, एक काम कर, तूने अंदर चला तो, तूने अंदर चला। ते अपने द्वार रखन, तोहरे द्वार, तू रिश्तेदार देखा भाई। काहे ना बोले? अरे, एक काम कर, तूने अंदर चला था, देखा थी का करत हनी। बहुत कुछ कह ले का कह ले बा तू? ते काहे गरमात है रे? गरमाई ने? चला भाई। तू अंदर चल पहले। हे कलुआ। चल अंदर चल। चल प्रधान के लेके चल। जा, जा, जेके बोला के बोला, देखब का करत हुअन। चला भाई, देखा का होता है। धर, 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 उधरिया ऐसे बढ़ाए रखी, धर, धर। अरे सारे उधरिया, धर, उधरिया से। धर, धर, धर। पास कर, पास कर, पास कर। हऊ वाला छोटका उठा के ऊपर रख दे। रख, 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 रख। सारा ऊ लोगन आलहन झगड़ा करे। देख ले भी लोगन के ते। एक काम कर। हाँ? तूने अंदर चला, हऊ कुर्सी दे हमें, कुर्सी दे। हेलो, हाँ, अरे नाही, हम तनिके चला गए बाजार बाटी, तब घर आए भाई, ये आवत है। कब? ए प्रधान, प्रधान, अरे अब आई के कल आई जा। अरे वो बुलावत रहे अपने प्रधान के। चलो, देखा भाई, अभी का होता। ऐसा ना, प्रधानी खतम होए वाली बा भाई, जौन साल दुइ साल बचा बाटे, जितना लूट-पाट धरे के हो, उतना अपन धइले जा, नहीं तो फिर काम होइ न पाए। कहो, आइए। हाँ, आइए। चला, चला, फोन करते ही। का? ई बतावा। का? ई केक के बिना केक मंगवाऊ है? भुलाइ गए हो का? आज हमार जन्मदिन बाटे, बर्थडे मनावे ला केक मंगाए हैं। आय? तू आपन जन्मदिन मनावी नहीं केक मंगवाऊ है? और का? गए भैंस पानी में, चला। अरे जा प्रधान, तू तो एकदम अनेज फान दे हऊ। इतना मेहनत कई के हम पैसा कमात हई, खून पसीना एक कई देत हई पैसा कमाई चक्कर में, अब तू बुढ़ाई नहीं है जनम चलत हऊ आपन बर्थडे मनावे, जन्मदिन मनावे। आय? खून पसीना बहाई के कमात है तू? और का? तू जितना खून पसीना बहाई के कमात है ना, हमें कुल अच्छे से पता बाटे, जाने। और ई बतावा, हाँ। कवन कहे से हम बुढ़ाई गए बाटी, आय? एक चुटकी सिंदूर लगाई ले त हम बुढ़ाई गए? अब हम वैसे ही बाटी, जाना कि नहीं, दोबारा कहा मत ई चीज। अरे नहीं, तू तो एकदम नई हीरोइन भई हऊ। बुढ़ापा कई तो हम गलती करे। बर्थडे मनावत हैं। नहीं, तब ना मनाई। यहाँ 1.5 साल हमार प्रधानी बची बाटे, हम एकदम टेंशन में बाई कि प्रधानी खतम भए के बाद हमार कैसे घर संसार चले, ये बर्थडे मनावत हैं। हाँ, तो बर्थडे ना मनाई का, आय? तू जनता गाड़ काटत है, तो हम तोहार नाई काट सकित? आयन बर्थडे मनावत है, इतना मर्ची लग जात है इनकर। तू जितना मेहनत से कमात है ना, हमें कुल पता बाटे, जाने। आयन। का कहत हऊ? वो तो कहत है, तू जितना मेहनत से नहीं, नहीं, तू एकदम पगलाई जाऊ का प्रधान? का पगलान बाटी? का बोलत हऊ, तोहरे जरा से शक भक बा? हम तोहार हस्बैंड हई। हाँ, तो के कहा तू हमार दुश्मन बाटा, के कहा तू हमार नौकर बाटा? अरे जा, तू अनेक फैन दे हऊ। वही हाल होइयो, दूसरे घरे रही होतू, खाए बिना मरत रही होतू, तब सही रहा। अरे बाप रे, दूसरे घरे रहित ना तो हमें मेहनत से कमाए खियावत, जाना कि नाय? तोहरे मतिन घूसखोरी कई के नाय। और ई बतावत तनी, कैसन चबोकन के मेहरारू से तू ज्यादा पैसा मांगत रहा हो? हैं? हाँ। अरे प्रधान हम हई, प्रधानी हम करत हई, तई का जनबे? आय? चबोकन बहुआरे निया ओरहा लइके। अइहन ना, आय? ना अइहन, जब तू ज्यादा पैसा मंगबा त, घुसखोरी कमइबा त केउ ना आए? तनिका धीरे धीरे बतियावा, जब तू हमार अर्धांगिनी होई, कैसे कहत हऊ त गाँव पुर न कहे? हैं? सुन, चबोकना बहू वोट दे रही, नाई दे रही? हाँ, तो ना दे रही तो का होई? जानत है गरीब परिवार के बाटे। गरीब परिवार, हमरे बियाह में चाहे केहू गरीब रहे, चाहे अमीर रहे, हम प्रधान भई, तो हम सिर्फ आपन बनाई। जनता भाड़ में जाए, ओसे हमसे कौनो मतलब ना है। हाँ, तो अरे, आज हम प्रधान भई, बिहान भविष्य में रहब कि न रहब? हाँ, तो ये जिन भूला तोहके प्रधान जनता बनाए बाटे, जाने? जनता बनाए बा, जनता मुर्गा लेहे बा, जनता घूस लेहे बा, तब तो माई चाची जेकर धरवा गोड़ नाई धरे, ओकर हम काव धरत रहे, समझ ले। काव धरत रह तू, आय? तू ज्यादा ही समझावे लाग जे देखे लायक ना रहा, वह, "हे प्रधान, तै हमें खर्चा बर्चा दे दे, हमें कमरा के दे दे, हमें हे दे दे, हाउ दे।" प्रधान जब उतना गंवाए हैं, तो आज प्रधान वसूली ना। वसूली है, बतावा। लैट्रिन के पूरा 5000 ये मांगत हैं, हैं? अरे कुछ ना दे, देख के तनी सकल इंसान देख के लेवे के चाहिए पैसा कौड़ी। नाही, बिचारी घरे खाए घर ढंग का ना आटत होई, ओके 5000 मांगत है, इतना तमासिक पैसा ना आवत ज्यादा। करे, ते हमरे मेहरारू है, कौनो दूसरे से पटी उटी है? तोहरे मेहरारू है, जाना। नहीं, हमें शंका होत बा। हमरो शंका होत बाटे, जाना। तोहक शंका बा? और का नहीं? आय? मिटाई दे तोहार शंका हम। मिटावा शंका, देख कैसे तू शंका मिटावत है हमार। आहे ना, ऐसा लगत इनके बारे में हम ना जानी, दूधे के धोवा बाटे ने। तई हिसाब किताब से बोला प्रधान। कैसन हिसाब किताब से बोली आय? तू गाँव वाले बिदा प्रधान है, जाना? हमें बिदा हमार भतारे है या। चुप हराम, चुप। देखा डाँटा जिन, जाना कि ना, ना मम्मी बोला कि चल जब नइहरे अपने। जरा से सेंस नाई बाटे। ले आए हऊ, अपन मंगवाए हऊ, केक ले जाए के अड्डे बड्डे मनावा, दिमाग जिन खराब करा। तू ना मनइबा का? चला भाई। प्रधान भैया नमस्ते। नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। जाते कुर्सी लिया, कुर्सी लिया, अंदर जा। बैठा हो, बैठा। शैलेंद्र बैठा। कहो प्रधान जी। हाँ। आपके रहत में ये कुल होए है? का बा? अरे का बताई प्रधान भैया। अरे बतइबा न त कैसे हम जानब? तै बताओ रे, का बात है? अरे प्रधान भैया, चार ठे मेहमान आवे रहन हमरे घर, तो मिठुआ सार जौन हउने, खर खंजाल के दुअरवा अपने, और हरकत है तो मार के तैयार होता, मानते ही ना हो गई। अच्छा। हाँ, वही बदा आई है। माने मिठुआ जौन हो दुआरे खर खंजाल छेकता, उ तुसबे मना करता त मार करे के तैयार होत बा। हाँ। हाँ प्रधान जी। अरे कुर्सिया लियाओ हो। अरे नहीं आई गए, जाना चिल्ला जी। बैठ। ई कहत ही, हाँ। अपने नैहरवा फोन कर दी, बड्डवा मनावे दे सबके आवे। पहले यहाँ हमार मीटिंग होत बाटे, कुछ जरूरी काम, तू हटा अंदर जा। भौजी, बर्थडे हो का? हाँ, बर्थडे बा इनकर। बोलाइबे प्रधान जी। अरे यार, जौन तुसबे कौने काम से आई है, तब तलक जौन हुए। चला हाँ, भाई। काम एक बात करब। प्रधान भैया, आप ही बतावा, अब का होई चाहे? सुना, अब का होई चाहे, हम बतावत ही तोहसे एक आइडिया। हाँ, बताओ प्रधान जी। तू सभे ना हाँ। मिठुआ के बड़ी मार मार देत जा। जानत काहे के? हाँ। ओकर मन गए है बढ़। और जवन थाना फौजदारी पैसा कौड़ी लागे ना, हाँ। जवन पुलिस पकड़ वाला मैटर आए, कुल हम देख लेब। आप देख ली हैं? हाँ। तब तू का भैया? जानता, एकदम बढ़ गया है। अरे कहा जिन प्रधान जी, सरबा गरियावत उल्टा सीधा वहीं जाके दुआरे। नहीं तो भी एक ही उपाय हवई करा, ओके बनाए के तू सबे मार दे। सही एकरे बात। बाद सोचिया जाए उ। ये प्रधान। ना प्रधान जी। हाँ। आप ही गए हुई हैं, देखे हुई हैं? अबे हम ना गए रहे। अबे नहीं गए हैं? नहीं। रसोइया के बगले से हम रास्ता दे ही आवे जाए बिन उनके सबके। हाँ, हाँ, वो, अरे अब हम जानत ना है तुझबे कितना भल मनई बाटे, लेकिन हम जौन तोहसे कहत है, तुझबे जात जा। हाँ। और ओके जौन हो तनी तनी बात में अपन गरमाओ, सज एकदम तैयार रह जा। अब बनाए को के मारा, ये तनी म्यार म्यारा कि एकदम जहिया उठे बैठे लायक न रह जाए। अगर इतनी मरान मार दो, अगर मर गया तब का हो? अरे मरे लायक न होई पावे। अधमरा छोड़ दी। हाँ, अधमरा मारा, बाकी हम देख लेब थाना फौजदारी। ठीक हो प्रधान जी, आपका सपोर्ट है। चला भाई। चला हो। देखा आगे का होता। चला आवा। चलिए प्रधान जी। जा, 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 ओके बनाए के मारा। चला हो। आए ने प्रधान के लगे। प्रधान इनकर सब जौनो हगनी मुतनी निकालें। अरे आपन आपन समझौता कइ लेवे के चाहे त कुल हमहीं जिम्मेदार बाई। अब 1000-2000 माँगइ लागत निकरे न। हेलो, हाँ, कहाँ बाया हो? अच्छा ठीक बा, तैयार रहा, हम आवत है, चलत है। अरे रहा एक मैटर जौन है, वहूँ जाए के बा यार, चला वहीं से आवत है तो वहीं जाबे हम। चला देखा भाई होता का है। ए, एक काम कर, इधर त, इतना दे ले चल। ए, हई धर, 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 धर। लड़की होइ झगड़ा करथिन, मार के न मुँहवा तोड़ देब, रिश्तेदारी में झगड़ा करथिन। जल्दी धर का। हेलो, अरे का बताई यार, का खिखिचाही लगाई बाटे जौन, का बताई, दिमाग खराब हो जाए साला। अरे वही कतौ मिठुआ उठुआ बाटे ना, आपन जौन हो लफड़ा फाने हैं, ओके दुअरवा जात ही तनके। चला ठीक बा, हम वहीं से आवत है, जब हाँ फोन करत है, ठीक? चला भाई, देखा अभी आए। आवा। का हो? अरे प्रधान साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, इधर आवा। कैसन लफड़ा फना है यार तुझे हो? लफड़ा ना प्रधान साहब, हम अपने दुआरे लकड़ी गाजत हिला। हाँ, हाँ। इन्हन जौन कहत हन कि लकड़ी मत गाजा। हाँ। त वही बिदा झगड़ा भइल है, तो उहे कहत हन हम जाती प्रधान कहीं। अच्छा, गत रहा हमरे घरा, ऐसन हो ना, एकर मन गए हो बहुत बड़, एके बनाए के जौन हो मार दे जे तू सुबह, जौन होए थाना फौजदारी कुल हम देख लेब। प्रधान जी, कुल तो कुल, एक ठे उनकर सढ़ुआइन आए बाटे, उहो बहुत बोलत, हमरे आदमी के मारे के धमकी देता। नहीं? हाँ। प्रधान जी, आज हमने बस जोगाया है, नहीं तो का जने के मार के कपार सपार फोड़ देई। सही कहा थे। ऐसा ना हो ना, मिट्ठू, लपट के, अपन मेहरारू लेके, अपन भाई लेके लपट के, वो मारी मारा, वो मारी मारा, उ सार उठई बैठई लायक ना रह जाए। कुल तो कुल हमरे देवरे के लहसुन के पुत्ती कहत रहेन। आय? हाँ, लहसुन के पुत्ती कहत रहेन हमरे देवरे के। हमरे भौजी के ढोकर पकड़त रहेन हमके। इधर आओ, इधर आओ। इधर आओ, इधर आओ। का नाम होता है? रूपाली हो प्रधान जी। अच्छा, अच्छा। रूपाली नाम हो? हाँ। ई कहत रहे? हाँ प्रधान जी। अबहीं ओन्हन हमरे घरा गा रहन। अच्छा। उहउ रहा, ओकर भयवा रहा। त भाई केतना ना त हमहू जौनो ग्राम सभा के प्रधान है, भाई दुआरे बोलाए ना आए, तुहू भी ना मनई कहीं। सही बात। लेकिन हम एक आइडिया बतावत रहे। बोलना। तू सभे ना लपट के ओन्ने के वो मारी मारा, वो मारी मारा, एकदम मार के मोज कइ दे। अच्छा। उठाई बैठे लायक न बचन सारे। आप सहमत हो ना? अरे हम बात बाटी, जवन थाना पौधारी जवन पैसा कौड़ी लागे, पुलिस पकड़, जवन भी मैटर है, हम कुल देख लेब। खाली मारा। ठीक। हाँ भैया, सही कहतन प्रधान भैया। एक काम करते हैं। आय? छोटकी गोजी और बड़का भाला निकाल, भूसवा वाले घर में रख ले। हाँ, हाँ। सुना, हम जात है और बनाए के जौन हो तू सुबह मारा, ठीक है ना? ठीक। कहा थी, छोटकी गोजी, बड़का भाला निकाल के जौन के दुआरी पे रख। अइहें जहाँ टुनबुन होई, तब भाला पेश दे। ठीक, ठीक भैया। त नाबालिग है, तोर ऊपर केस न लगी। हाँ? हाँ। हाँ। तब तो मारब, बहुत मार मारब। मार दे, देख, यहाँ से मारे सारे आर पार हुई जाए। ठीक, ठीक। एक काम कर, चल, निकाल, निकाल। एक काम करता हूँ। हाँ। एकदम तनखो डेराया है, मार के कूद जा, प्रधान जी तो हमने चला भाई, देखा आगे का होता। भाई, पुलिस भी आ गई, आप लोग देख सकते हैं। चलिए, आप लोग वीडियो में बने रहिए। अब चला भाई, देखा क्या होता। ये रखे हैं यहाँ। ये कुल उठा, उठा के। कुल उठा करा। तू रख दे। जौन तुम देखा दे, मुहारे छेक रखे पूरा। ये कुल उठा के। पकड़ा। ए, ए, ई का होता, ई का होता, ई का होता, ई का होता? फेंकत है रे। फेंकत कैसे है? अपने में रख ले इला। यहाँ बा हमार, यहाँ, यहाँ। घंटा ही ना आओ। ए, उठा रे, धर दे। कैसे रखा है? ना रखा। अरे, रखा ही, यही रखा ना रखा है। ए, सड़ुआ। गोजिया लिया तो खा रे। का रे? बहुत कुछ है। दिमाग मत खराब कर। तू दिमाग नहीं खराब कर जाने का। मार दे बाबा। मारा, मारा, मारा। ये सारी धर रे। लाठी लेके आ। कमजोर पड़ती। अरे, सब दूसरे ने जाना, थीम ले से। मारो। लाठी ना हो, लाठी ना हो। ले। जाए। टूट जाए बा तुरंत। कपार तोर फाट जाए। हाँ, हमार फाड़ तो कपार। 16 में काका चली। और मूड खराब होता है। गरमाबे तैं? हाँ। गरमाबे? गरमा। हाँ, गरमाबे तैं? मरता है भैया। मारा। मारा। ए, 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 घुस दे। ए, अरे, अरे। इधर, इधर, इधर। कहाँ रहा बे? चला भाई, देखे का होता है। इधर आ, इधर आ। ए, ए, इधर आ, इधर आ, फटाक से इधर आ। ए साहब, हम का करे हैं? ए, क्या हो रहा था रे? हाँ? साहब, हाँ, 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 साहब, आपन घेरत रहे, आपन घेरत रहे। अपना घेर रहे थे? हाँ? हाँ साहब, हम आपन घेरत रहे। क्यों घेर रहे थे तुम? अरे तो हम आपन घेरत रहे साहब, आपन हम ना घेरी। तुम लोग साले पागल हो गए। इधर, इधर, चल, इधर, इधर चल। इधर। पागल हो गए तुम, हैं? साले पगला गए हैं। आपस में मारपीट करते, इधर, इधर। अच्छा। इधर। का हमरे मत आए, का हमरे मत आए। देख ले साहब, देख ले, ऐसे कहा था ना, हमरे मत आवे। शांति से खड़ा रहो, शांति से खड़ा रहो। इधर आ। का बात है बे? अरे साहेब, या देखत ना है, या दुआर बाटे, या रेछत हन, आवे ना जाए देती। हाँ? हाँ। इधर रास्ता है? हाँ साहेब, ई रास्ता है। हमरे यहाँ चार ठे मेहमान आवत हन, रास्ता ये सब घेरत जात हन। अच्छा, रास्ता है? का रे पगड़ी वाले, काहे रास्ता घेर रहा है तू? हाँ? साहब, हम आपन रुनती, ये सब के ना रुनती। हमार इतनी टाप मेहरारू, ई सब एक कचड़ा करे, हगे, मूते, जो यहाँ तक कि माटी उठा के फेंकत, हमार मेहरारू साफ करे। ये अच्छी बात है? अच्छा, अच्छा, कहाँ है तेरी बीवी? हैं? देखे कौन सी हीरोइन है? अरे साहब, वो देखते न बगलिया में खड़ी है हीरोइन बन के। अच्छा, ये है? हाँ। इधर आओ, इधर आओ। का प्रॉब्लम है पड़ोसी से? कुछ नहीं साहब, एन्ने बौरा गेन, बस एन्ने फूंक दे, बरी जाएंगे। अरे बप्पा रे बप्पा, इतनी बड़ी हिम्मत! ए, शांति बनाओ, महिला हो के इतना बोलती हो, किसको फूंकेगी? अरे साहब, हमरे भौजी के डांटत है, उनके सड़ुआइन आलिन, उन्हें ना डांटत है, आग मुते हैं एकदम। अरे बटोरो, तो ज्यादा बोलबे तो क्या बात है भाई। मारब। ए, पुलिस वाले के सामने इतना बोलेगी तू? कौन है रे? सड़ुआइन है साहब हमारे। सड़ुआइन है? हाँ। हैं? इसको समझा, जबान लागम करे, समझे? देख ला साहब, इतना कैसे टप्पर टप्पर बोलत है। ए साहब, इन्हन बहुत ज्यादा बोलत हन, कौनो व्यवस्था करल तब न सही रहिहैं। हाँ, ए, इधर आ। इधर आ। कौन साहब? ये बता, ये तेरी जमीन है? हाँ साहब, ये हमारी जमीन है। जब रास्ता है वहाँ से, तो रास्ता क्यों रोक रहा है तू? अरे साहब, हम अपन घर रूनत हिला, रास्ता हमार हुए, हम अपन देले रहे। ना साहब, तो हमने कैसे आ जाए भाई? तो ओक्की खोले रस्ता ना। काहे कैसे खोले से ना जा सकता? ए! नहीं। पहले शांत रह। यहाँ रास्ता था पहले? हाँ साहब, हाँ। रास्ता था ना? हाँ। क्यों रोक रहा है तू? अरे साहब, रास्ता ना रहा, ई जब दादा मरने तब खोल के मरने हैं। अरे कोई खोल के गया हो तो रास्ता तो है ना? हैं? ए! रास्ता रोकेगा तू? ई नाई साहेब, आजे इनके ई रेछे के रहा, हाँ? चार ठे आदमी आवत रहन दुआरे, समझे चाहे ना इनके। तो ये तोहरे दुआरे आवत हन, तू समझा, हम काहे समझी? काहे के गिरे ना थे? ए, तू ना, तू बहुत मनबढ़ हो गया है। हाँ साहब। तू किसी की जमीन नहीं डोलता है? अरे साहब, हम अपने में जाइला, यहाँ से वहाँ तक हमारा कुल। अच्छा, मतलब शहर बाजार कहीं जाना हो तो अपने में जाता है? ये तो एके भेज देइले ना। बहुत बड़ा जन थोड़ा मारेंगे, होश ठिकाने हो जाएगा। एक काम करो, ए, तो। ए हवलदार, हाँ? इन दोनों को पकड़ो, ले चलो थाने। चल। ए साहब, का करे है? हाँ? थाने चल। का कर, चलो, फैसला करते हैं ना, चलो। जा, जा साहब, ले जा। अबे तुम भी चलो। अरे। ए। हमरे जीजा काहे ले जाते? जे गलती करे बा, उनके ले जाना। हाँ, ले जाओ भाई। ले चले का? हाँ, अरे, हमनी का करे हैं? साहब, अपन वो महिला है। ना। महिला हो, कायदे में रहो, ठीक है? ए, चल बे। चल, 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 चल। ए, साहब, ले जा ना। चल। अरे, ए, साहब। के? ना। प्रधान जी। नमस्कार। बहुत सही टाइम पे इला प्रधान जी एकदम। यहाँ रहो बच्चा, यहाँ रहो बच्चा पहले। ये कहत रहे ना, 2 मिनट आप रुको, आवत हैं। एक मिनट, पहले बात सुन लीजिए। ये लोग जो है पड़ोसी हैं, विवाद कर रहे हैं आपस में। जी, जी। नहीं, तो ये रास्ता रोक रहा है, जी। इसको रास्ता रोकना चाहिए, हैं? अरे, हम बतावत है, समझावत समझावत हम हार जात है साहब, अब का बताई। 2 मिनट आप रुकें। ए, जरा, सर, दोनों मिनट चलो। चला भाई, देखा क्या होता है। तू सफे बिना मतलब के बवाल बाजी बढ़ाई बढ़ाई, सुने, एक काम करे। हाँ प्रधान जी। तू ही रहा, हम आवत है। चला। राजू नहीं तो एकदम से, एकदम राजू तो हूँ मिट्ठू पगलाए ही है। तोहे हम का कहे जो ना तू लागा का करे? तोहे हम कहे कि बनाए को निक मूछ कई के मार दे तो दुनिया भर के 10 घंटा नौटंकी करत है। अरे प्रधान जी, जब तक गुजिया चला जात रहा है, मारे जाते रहे कपारा, तब तक पुलिसिया आई गई। सुने? हाँ। अब थाने पे चला जा जाबे त बवाल होइ जाए। ई बात सही है। अंदर होइ जा जाबे त इतनी जल्दी जमानत होए ना। कुछ लेहे देहे हुआ तो साहब को दे लेके छोड़ा दे। हाँ तो प्रधान जी। कितना है? 5000 है। हैं? 5000। दे देखी। राजू नहीं तो ये है कबाहट, अब कहाँ कहाँ प्रधान देखे बतावा। यहाँ देखे, वहाँ देखे, जौन हो गए, कुल मरले त रहे बनाए के, लेकिन जानता दिक्कत तो आई गई ना। चला, चला जाए दे, जौन हो गए, झगड़ा झंझट जिन करे। जब तोहसे के जौन दूसर मौका कौनो देखब, तो हम राय देब, जैसे कहब वैसे करे। ठीक। पहले ऐसे में तोहसे बचाई। सही बात है भाई। चला भाई, देखा है का होता है। कहाँ प्रधान भैया एके लिया के चला गए? हमें लागत किसी जबर करवावत हैं का एकर? एक काम करा, चला, चला, साहब लोगन के लगे चला, माथे। का प्रधान भैया, अब यही होए? ई कहत रहे। हाँ प्रधान भैया। तू तो है एकदम बकचोद। का भा? तोहे कहे पहुँचते जौन हो गिराए के इन्हें के मार द, हथवा गोड़वा टूट जाए, उठे बैठे लायक बचबे न करे, तो 10 घंटा खाली हे लिया, हाव लिया करत है, तब तलक आई प्रशासन। अरे प्रधान भैया, हम लाठी निकाले रहे मारे बिना, लेकिन जुगाड़ ना बैठ पाए। मार पीट करे के मतलब तत्काल एकदम जौन काम रहा, वारा न्यारा कह दे, 10 घंटा लफड़ी बाजी वाला काम न करे। अब आइए साहब लोग, अब ले जाही तोहसे के वहाँ बंद कर देही, तो जल्दी छुट्टी बने तब का होए अब? तब का करी प्रधान जी? कुछ लेहे हैं? पैसा तो लेहे है। दे, कितना है? दे, अब ओके दे के साहब लोगन के छोड़वावे को, अब का करे को है? तो जब उल्टा सीधा काम करे है तो जौन हो गए राजू, नहीं तो कहे तुरंते मारपीट के अपन फाइनल कर ले तो जौन हो। ये 2100 रुपये बा। 2100? हाँ प्रधान जी। ऐसे ना हम अपने लगे जौन लगा देते 2-3 हजार रुपये, हमारे बाद में दे दे हैं। चलो ठीक है प्रधान जी। 2100 में थोड़ा से मनी है। हाँ। कम से कम होने से 10-5 हजार चाहे, 5000 हम दे देते जौन हो, खाली तोहरे नाते। लेकिन प्रधान जी, इनसे सबसे कही के ना, वही कुछ होतन न। वही ना कुछ भाई, अब पहले साहब लोगन के छोड़े देते, माने छोड़ दे, हाँ। एकरे बाद तब तोहें बताओ थी का करे कैसे। ठीक है? प्रधान जी। चला। हाँ। चला भाई, देखा अब का होता है। ए, एक काम करो, तुम लोग हटो, चलो, चलो, हटो, चलो जाओ, चलो जाओ। ए, तुम इधर आओ। ये जो रून्हे हो, इसको हटाओ। ये रास्ता है ना, मेहमान आ जा रहे हैं तो उनको आने जाने दो। क्यों रोक रही हो? ठीक है। हाँ, हटाओ इसको। और हल्ला झगड़ा मत करना। कैसा है? ये प्रधान जी कहाँ दोनों लोग लेके चला गए हैं? गए हैं, आ रहे होंगे, अब आने दो, देखते हैं क्या करते हैं। हमें कुछ गड़बड़ लागत है। कहत रहे साहब ना। हाँ प्रधान जी। इन्हें से एक समझाए है जौन हो गाँव के बांध दोनों जने, अब का कही हम, ई कहत रहे आपको 2 मिनट सुने। अच्छा ठीक। ई कहत रहे साहब ना। हाँ। जाए दे, छोड़ दे, दोनों मिला गाँव एक बाटेन, का कही जाए। अरे प्रधान जी, हमको क्या है, हमको क्या पड़ी है? मार झगड़ा करे भी, यहाँ जो है अडर मडर हो जाए तो किसके जिम्मे जाएगा, हैं? हाँ ना, ये तो बतिया बा साहब जौन हुए, कहत रहे ना। थोड़ा सा खर्चा बर्चा हम अपने लगे से दे देते हैं। चलिए ठीक है प्रधान जी, इसकी कोई बात नहीं है। जैसे हम ये कह रहे हैं ना, जैसे समाज है, आप प्रधान हो, जी। अभी कुछ हो जाएगा यहाँ तो कौन फंसेगा, किसका जिम्मेदार बनेगा? नहीं साहब, वही हमारे ऊपर तो जौन हो लफड़ा। अब यहाँ तो बतावत है हगनी मुतनी हे हाउ, बतावत है जितना कांड होत बा, काम होत बा, वह प्रधान के बोलावा, प्रधान के बोलावा, पुलिस प्रशासन के बोलावा। आपो से साहब आराम नाई कइ पावत है। कौनो मैटर हो तुरंत 100 नंबर, तुरंत मेहरारू झगड़ा करे बा, आदमी दारू पिए बा, हे भबा, हाउ भबा, आपो से पगलाई है और हमहू पगलाई है। वही ना, अब क्या बताएं ये समाज वालों को। फिलहाल आपकी भी जिम्मेदारी है, आप समाज सेवी हैं, हैं? ऐसे नो साहब ना, हम उन्हें समझाए देते ही, और आप जौन हो लियाए के उन्हें आप निकल जा। ठीक है, ठीक है, हम चले जा रहे हैं, उन लोगों को समझा दो, हल्ला झगड़ा ना करें, ठीक है? ना, ठीक है साहब, हम समझा चलो भाई, देखा। आओ, आओ, आओ साहब, हम समझा देते हैं बढ़िया से, और समझ ले ही इन्हें जौन हुए। हाँ भाई, विवाद ना करें, और क्या चाहिए? हाँ। चलो भाई। ये बताइए, जब इसके रिश्तेदार आ रहे हैं, आप रास्ता छेक रहे हो, बेइज्जती किसकी होगी? साहब, बेइज्जती से हमें कोनो लेन देन ना है। देख, फिर वही बात किया, ज्यादा बतिया का तू, हाँ? अरे नात रिश्तेदार आएंगे, मतलब बदनामी होगी कि नहीं? कह रहे पड़ोसी ऐसा वैसा है, तेरी बदनामी होगी, इसका तो होगा ही, हाँ? समझत ना है इज्जत इसका लेने में लगा है क्या तू? हाँ साहब। चलो साहब, समझाए देते हम। हाँ। चलो गाड़ी घुमाओ, चलो। कैसन साहब, ये दून मिलने चलबा का? अरे प्रधान जी है ना, समझा देंगे। ए, एक काम करो। हाँ साहब। उसको जो है ना हटा दो वहाँ से, ठीक है? हाँ, विवाद मत करना आपस में। साहब, आप जाएं, हम समझाए देते हैं। अगर अब लफड़ा कोई करेगा, फिर समझ लेना। चलो, ठीक है? चलो, ठीक है। तुम्हें भी बोल रहा हूँ। हाँ साहब, हम ना करब। हाँ, तो सुना? हाँ साहब। ओके, लकड़ी आज हटवावा, आज लकड़ी हटवावा और तू सबे जनो थोड़ा से आपन तालमेल मिलाए के आपन रहत जावा करा। अरे प्रधान जी, हमें का ले देख बा, बतावा, अब इहे तू देखत है खुदे। ई ना साहब, प्रधान जी, हम का कहत, हमार मेहरारू एकरे लड़की बच्चा के जौन की शांत रह, शांत रह जाए। चलें, चलें साहब। ठीक चल रहा है, अब समझा देना उन लोगों को। जी, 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 बिल्कुल, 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 साहब। समझा देते हैं साहब, अगर कुछ लफड़ा सुना दे तो समझ लेना। नहीं, नहीं, नहीं। ठीक है, चलो, ठीक है, ठीक है साहब, नमस्ते। एक काम करा। हाँ। तू चला, अब हम तोरे घरे आवत है, चला। तू निकला यहाँ से, चला, हटा। प्रधान जी, ओके हटवाई दे। ओके हटाओ, ओके हटा दे, फटाफट हटा। इधर आओ तुम। हाँ प्रधान जी। जानते हैं? हाँ। साहब लोगन के 10,000 रुपये देहे। 10,000 देहे है? माने अपने लगे से देहे है, मनता ही नाहीं रहन। अच्छा। कितना देहे रहे तू? 2100 रुपये ना? 2100। 8000 रुपये अबर तू हमें दे देहे। 8000? हाँ, और नाहीं तो जौनो केस बहुत जबरदस्त बनत तो छुटबे न करते जल्दी। चला, हम तोहका कल लिया के दे देबे। हाँ, ना? 8000 रुपये लिया के हमरे घरे पहुँचाए दे। और एके तो हम मरवाइब सारे के, लेकिन हम जुगाड़ बताइब, अब जैसे कहा वैसे करा, ठीक है? ठीक बा, जैसे आप कहियो वैसे हम करब। जा तो निकला, भाई जा, अपने घर निकला। ठीक सर। इस वीडियो से क्या समझे? तो आप लोग आजकल के जो प्रधाने होते हैं दोस्तों, वो इसी तरह के होते हैं, एक दूसरे से मुठभेड़ कराते हैं और उनसे पैसा घसीटने की कोशिश भी करते हैं दोस्तों। तो इस वीडियो इसलिए बनाई गई है दोस्तों कि ये वीडियो आप लोग देखिए और आप लोग समझिए और आप लोग एक दूसरे में मिलजुल कर रहिए दोस्तों। चलिए अलविदा लेते हैं, तब तक चलते हैं अगली वीडियो में। धन्यवाद।